मर गयन, कहत हन कि चलत ही हमें आवत है, इतना देर होइ गए, अबे खेते में झलक नाई देखात उनकर। बूड़ा त बूड़ई बहाई दे, हम का करी अकेले, कहाँ तक बानी घर मोहर, बहाई दे, बूड़ई दे, समोई दे। ठंडी पाला में सुबेरे ही आके पानी बिरावत है, आ इनकर पता नाई चलत। कहे अनहरी, देखत ओकत है कि नाई, एहर घर खुला बा? अबहीं के 10 बजे उठ के आवत है, तो तोहइन बान्ही देतन, कटी थोड़ी जाबा। सुबेरे से ठंडी में बेरावत है, तब तो पता नाई चला। अबहीं के आके तोहर घर मोहर खुला बा कुल। अब देखत है हम चारों ओर बान्हत है तब। हम तो देखत है त कब्बई मौत से बड़ी खड़ी है। त का वो लड़की देखी खड़ी ना रही, उल्टा चोर कोतवाल के डांटे। अब आई गया तो मनई के नहीं, तू बेरावा घर मोहर, अब हम जाते घरे। अच्छा कौनो बात नाहीं, बेराव, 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 हमरे खांसी आवे लगी रे पानी में। आहाहाहा, खांसी आवे लगे, तोहरे खांसी आवे लगे। बाकी हम तो अमरावती के घरिया लेके आई है ना, हमरे कुछ ना होए। देख ला, दुई कटान हमें आलू भरे है, एक कटान तोहरे बिन छोड़े है, अब तू भरा। सुबेरे उठे, बर्तन माजे, झाड़ू मारे, खाना बनाए, तब खेते में आवत है, दुई कटानी भरी ना है। अब पता ना का करत रहे घरे। सोआ रहे हम, त हमहू चल के सोई, देखी काम होई जाता। दहिजरू को नाती। तई का सोचत है, एकरे पहिले हम 10-10, 20-20 कटान आलू अकेले भरी आई। 4-4 बीघा खेत त हम खड़े खड़े भर देई। तब फिर आजो भरी आउबा तू, भरी ना आया। अरे यार, हमरे बहुत बुखार जैसे पेटे में भवा बाटे, जैसे आग जरत पेटवा में हमरे। अकड़ इतनी, ताकत कुछ नहीं। हम जाते घरे भर के आए आपन। पता ना कि हर घर मोहार कटे ससुरी के। बिना मतलब कोसी बहस कैले है, नहीं तो बेचारी अब तक भरत। रच के लेट और आई होती तो भराई के होते। का हो भैया हरे, तोहे एक बात हमें रोज रोज याद दिवावे के पड़त है। ए भैया, कहा थे भैया ना, चैनलवा पे हमरे नया आया तो चैनलवा के सब्सक्राइब कइ दा, और बेल आइकन घंटी होए बगलिया सब्सक्राइब हो जहाँ लिखा बा, वही घंटी आल पे कइ दिया, ताकि कौनो वीडियो बनाई भना भन पहुँचे। अब भैया वीडियो लाइक करब तो एकदम जिन भूला। हाँ, अगर अच्छी लगी भैया लाइक जरूर कइ दिया, और कमेंट भी। हाँ, चली भैया भरी अब आलू रच के, और 1 घंटा लेट आई होती तो कम से कम भरी ना आवा तू। ससुरी रच के पहिले आई के फंस गया। चला भैया, बाय बाय, टाटा बा तोहसी सबसे। तोहरे सबके आलू भरे आवे ना तो कमेंट में बताई दिया कि हाँ हमरे आवत है, ताकि अगले साल बोई तो तोहे सब फोन कइ दे तो आई जाए, कम से कम हमारा लुइया भरवाए दिया भैया। अरे बहुत गरीब आदमी है, बात हमार जरूर मान लिया भैया। धत्तरी की हर काटत है, वो हर काटत है ससुरी। छोड़ दे भाई, वहाँ बूड़ी बही जाबू ससुरी के।